चलो पतोहिया, यहाँ कलश कहिया जौन है कि पाँव से गिराई के अंदर गिरह प्रवेश करो। आरती वारती कई दीना। हे अम्मा, भौजी कतनी सुंदरी हवे ना, गोरी गारी एकदम चिकनी मुकनी। हाँ तो का, सुंदरी रहिहैं ना, आखिर हमार जौन है भतीजा अइसन बियाह कर लई, ई तो शुरुआ से सुंदरी मुंदरी बिटिया ढूंढत रहा, अइसन थोड़ा बियाह कर लिहिस ई। चलो वा बिटिया, घर मइहाँ प्रवेश करो। चलो पतोहिया, हम चलित है, आवत जाओ फिर। वैसे कितने अच्छे हैं ससुराल वाले, हमें सब ठीक है लागत है। चलो, तोरे भैया का तो बियाह होई गवा, अब बची तोय, तोहू कहिया निपाटी जाई, समझो गंगा नहाई। अरे अम्मा, भैया का होई गा, भौजी आई गए, अब साल 2 साल रुको, लड़का बच्चा होई जाए, माँ भाई भतीज खिलाई लई तो हमका विदा करे। नाई नाई, खिलावे के रहे दियो, इंतजार करे का, बियाहे बाद ही खिलाई सकत हू। आवा करे, जावा करे, अपन खिलावा करे को तुमका पकड़े में नहा करे है। तो महू कर दे अपन छुट्टी पाई हम। रोज रोज वो रहन सुनाई का आवत है, कहूँ ऐसी मिलतू, कहूँ वैसी घूमतू, कहीं वैसी घूमतू, कहूँ कौनो सहेलिन के साथे चली जातू बगियन मइहाँ अम्बिया टूरे, कहूँ कौनो सहेलिन के साथे उपद्रव मचाए रहतू तुम सहेली सहेली सब मिलके। हम नहीं चाहित के रोज वो रहन आवे हमरे घरे। गैया भैंसी हरा लइके चरावे जातू तो वह मनइन के कहूँ ब्याड़े खवाई डरतू, कहूँ धान खवाई डरतू, खेतन में छोड़ी देतू है। अब रहे दिया तने दिन, बहुत हरा भैंसी चराव होई गई। अब अपन तो महू अपने ससुरे निपटत जा, हमहू पाई छुट्टी। मेरे घर से निकलो, तुमका रहे की एक मिनट का जरूरत नहीं है। हमका ये भी कि जौन है कि लड़किन से नहीं रहा। ये अम्मा, ये का जौन नहीं लगे भेजो के नइहरे। हमका एक मिनट एका नहीं रखे कि एक मिनट, एक रात के तो बड़ी दूर के बात। आखिर कौन गलती बा हमका निकाले दिया था घर से? ऐसी कौन गलती है हमार? आखिर बताइए एक बार, जानी बूझ के देखी सुन के बियाह करे है, फिर काहे, फिर काहे बित कर? तुम तो हमका पसंद करत हो, आए? कैसे बिते? आखिर देखो, ऐसो नहीं होई के 6 महीना बातचीत करे हमसे, इतना खुश रहत रहे, फिर काहे हमका निकाले दिया थी घर से? का भवा रे, आखिर बताइए कुछ। ये अम्मा, हम तुम्हार अकेली बेटवा आहिन, हमार खुशी चाहतू हो, तो यही लग्गे ही का, यही लग्गे ही का जौन है के नइहरे पठावो, हमका ये नहीं रखे का, हमका ये रातिन मइहाँ पठावो, एक मिनट का इके साथे हमका नहीं रहे का। आखिर का होइगा भैया, आखिर काहे भौजी कहिया इतना घर से निखारत है? अब बहिनी आजा बियाह होइगा चली आई बिचारी, एक का अब रात पूरी नहीं भवा, सुबेरा नहीं भवा, रात मइहाँ ही बीते घर से बाहर एके नइहरे भेजिए तो का कहिहैं सब कौन नइहरे वाले? का होइगा? तुमका पंचन का कुछ आँखिन से देखात नहीं? हैं? अबे थोड़ी देर पहिले बियाहे मइहाँ कही बित बनी रही, चमकत रही, बिना चश्मा लगाए रही, मुँह में न एक मुरसा रहे न दाग रहे। अब देखो कही बित का लागत है, चश्मुद्दीन बनी है, हैं? इका माने का आँखी वाँखी खराब है, चश्मा लगाए है। यही लग गए हमें घर से निकल जा तुम। पहिले काहे नहीं बता गई, चश्मुद्दीन बनी रहतू है, ये भी तुम्हारे गाले मइहाँ मुरसा मुहासा है, एकदम सांवरी होई गई, आँखी एकदम छोटी होई गई। अब भाई थोड़ी देर पहिले जब परछन वरछन भय तो कतनी सुंदरी मुंदरी लगतू रही, हैं? हमसे मिले उतरी रही तब ना कत्ती सुंदरी मुंदरी लागा करतू रही एकदम। अरे तो का होई गवा है चश्मा लगाई तब? अब तिनी का आँखी हुई है कौनो कमी तो डॉक्टर जौन है कि चश्मा टेस्ट कर दीहिनी, बाकी जौन है तुमसे मिले आई तरह त मैं भौजयो मेकअप कर देती रही, आँखिन में आईलाइनर, मस्कारा, बिन्नी सब थोपी देती रही, फेशियल वेशियल करवाए के तब भेजती रही, तुमसे मिले पठौती रही, आ जौन है अच्छे से जौन है कि मेकअप वेकअप करके। अब बहिने लहंगा वहंगा उतार दीना हवे, अब हम कहन सोवक बेरी ला उतार दई, मेकअप वेकअप से जौन मुँह सब थोपा रहा का धोए डारेन है, त फर्क त परिन जात, का हर समय मेकअप मइहाँ रहबै जौन है कि गर्मी मइहाँ। आ तुम हमरे मेकअप से जौन है कि बियाह करे कि हमसे बियाह करे? इंसान का रिश्ता दिल से होत है, वही के जौन है कि शरीर से और दिल से होत है, ये भी तो नहीं कि मेकअप से होत है रिश्ता। इका मतलब दिल से तुम खाली हम मेकअप देखे आज तक का, 6 महीना तक का हमसे बातचीत करे है, स्वभाव नहीं देखे आज तक का। का करी हम स्वभाव करे के तुम्हारे चाटी का? हमारे घर दुआर पक्का बना, कौनो कमी नहीं हमारे, हैं? हमारे अतने बीघा काश्तकार हैं, नौकरी हम करी थे, तुम्हारी जैसी तुमसे अच्छी बहुत खूबसूरत हमका लड़कियां मिल जाए, तुमका जरूरत नहीं ना। जौनी लड़की का हमका शकल सूरत नहीं नीक लागत, वही का हम दिमाग का का करी, लइके चाटी का? निकल जाए लग गया हमारे घर से, 1 मिनट तुमका तुम्हारे साथे नहीं रहे हमका। जा बच्ची, तुमहू तो हमरे बेटवा से काहे छुपायो? आखिर मेकअप थोपी के वैसे मिले अवतू रही, अब चश्मा वश्मा लगा के नहीं अवतू रही, तो तुमहू तो जब ने धोखाधड़ी वाला काम करे, जब हमरे बेटवा का यहाँ तुम नहीं पसंद है, तो हम ही का करबे बच्ची रखे के? जाओ अपन जौन है, हमरे बेटवा खातिर लड़कियां थोड़े कमी है, बिटियन के लेन लागी जाई। हाँ, हमार बेटवा अकेले, अतने बीघा काश्तकार हम हैं, हमरे बिटिया बेटवा कहिया कहू ऐसा है नहीं कि मना कर दिए कि हम ना करबे बियाह। बहुत लड़की भारी परी जाई पा, हाँ रखी देत वही लड़की बियाह के तैयार हो जाती है। वाह मतरिया वाह, ताली बजावे परी तुम्हारी बात पइहाँ। मने भैया कई दिन तो तुम भैया कई ती बतलातू है। हे बिटिया, जाहे मामा बेटवा नहीं राजी, हैं? जौनी पतोहिया के हमार बेटवा नहीं चाहत, तो का हम का करी रखी के? अच्छा ठीक है, तो का नहीं राखे के मन तो आज रात भर रुकी जा, काल सबेरे पठाई दी से का। ठीक है, जब कहतू तो सबेरे छोड़ दिया, कह दियो सोवे जाए, हम दूसरे कमरा में जाइत। मरे भैया के तो दिमाग खराब रहा था, हर समय इनका इंद के हुर का पारी चाहिए। अब लड़का बच्चा होई जइहैं तो मनई के उमर और मनई का जौन है कि शकल सूरत तो ढलबे करत। का हुआ ऐसा ने बित की धरी रहती, जे बित शादी करी हो, जिंदगी भर वही बित की धरी रहिहैं। पढ़े लिखे होई के भैया अपने घमंड मा चूर रहत है। का बताओ महतरियो वही बित की, यहू साथ देती वही बित की। अरे मान लियो, भौजाई मिले झुले आवत रही, नहीं चश्मा लगा के आवत रही, अब लगाई तो एमा एक्सेप्ट करे में कौन परेशानी? आजकल तो नान नान लड़िकन के चश्मा लागी जाती, एमा कौन दिक्कत ही? तो कुछ जानत है? अरे, जब हमारे बेटवा कहिया नहीं खूबसूरत लाग रही, सुंदर मुंदर लाग रही पतोहिया, तब का करे? का वही का जबरियन राख लिए? बेटवा का मन का नहीं तो हमार तो मन थोड़े आई। अब फिर बिटियन के कमी थोड़े है, लेन लागी जाए काल दूसर बियाह करबे तब। बियाहन के एक रात नहीं बीता, तमाशा करवाए दीस लौंडिया, मरे बेटवा खुश नहीं रखे पाइस। अरे तो अम्मा, मेकअप हर समय का थोड़े थोपिया रही, हैं? मेकअप मनई करत है तो थोड़ा आँखी बड़ी सुंदरी होई जाती है, थोड़ा चमक जात है सकल सूरत। अब मेकअप धोई मनई, अब आँखी अपन जौन है पोंछी तो थोड़ा बहुत अब अम्मा फर्क पड़ता ही है कि वही तरह बिटिया धरी रहती है। तो ज्यादा टिपी टिपी तोहका बोले के जरूरत नहीं। अबे इतना गुण साबुन नहीं आएगा तोरे। चल पहुड़ी जा, सोई जा, रात बिता, सबेरे का पठवाई दे दुल्हनिया का। चलो सबेर होई गा, आज यही पेठा के सब्जी कुम्हड़ा के बनाई लई, आ जौन है पूड़ी बनाई लई, बहुत खाए का मन। नंद का पानी विदा कर दीना, काली पाई गन सब जने छुट्टी। हो पिया मेहंदी, हो पिया मेहंदी लाई द मोती झील से, जाई के साइकिल से ना। हो पिया, हो पिया मेहंदी लाया छोटी ननदी से पिसवावै, ओ हम लगाई ल्याब, ओ हम लगाई ल्याब कांटा और कील से, जाई के साइकिल से ना। ओ पिया मेहंदी लाई द मोती झील से, जाई के साइकिल से ना। अरे भौजी। अरे का भा बच्ची? अरे अबे कालिन तुम्हार बियाह भवा, आजे भागी चली आऊ तू, पाहुन आई का साथे? आई भौजी, पाहुन नहीं आए, पाहुन तो कालिन रात में हमका भगाई दीन, घर से निकारे दियात रहे। मुदा हम कहन कि कहाँ जाबा इतनी रात का, सबेरवा छाड़ी आयो। ए भौजी, हम कही तरह ना सारी सच्चाई उनके सामने जैसन वैसे राय दियो। आ तुम पंचे मेकअप थोपवाए थोपवाए हमका मिलवायो, देखवही करवायो। आ ब्यूटी पार्लर वाली से मेकअप करवायो, फेशियल करवायो, चश्मा उतरवाए के। आए हमरे गाले में थोड़ा मुरसा मुहासा है, उनका जौन है कि छुपवाई दिया, क्लीन करवाई दिया फेस वेस हमार, आ चेहरा वेहरा। अब देख लियो, जब आज असलियत उनके सामने आई, जब बियाहे के रातिन कालिन में यहाँ मुँह धोए के आयन, आ चश्मा उश्मा लगाए लीन, वही में सब घर भर भड़क गए। अब कहत कि जौन है कि तुम्हारी आँखी खराब, तुम अंधारी हो, ये खातिर चश्मा लगाऊ तू। आ तुमहिन बता, थोड़ा कहूँ आँखिन में कमी है, तबहिन डॉक्टर चश्मा ज्यादा थोड़े हमरे आँखिन में कौनो खराबी है। अब का करी भौजी, हमार तो जिंदगी बर्बाद के होई गई। हमारी सास वही मिल चली, कहती हमारे बेटवा के तुम नहीं पसंद तो हम का करबे तुमका रख के, जाओ हियाँ से। अब कहती रही तलाक करवाई दिया, हमारे बेटवा के जौन है कि कौनो कमी है, बिटिया जैपा हाथ धरी वही बियाह कर लिया है। अरे तो बच्ची नंद, अब बियाह शादी हुआ तो भौजाई अहिन रहन, तुमका का ऐसा नहीं जौन देखवही कराई तो, हैं? अरे दाग दुहाबे मुहस्ती रहा तो सबे का ब्यूटी पार्लर में यहाँ जाके बिटिवन का सजवाई दिया था तुनी का। अब मिला मिला नंदोई से भेजवाइत रहन, भेजाइत रहन तुमका तो लई जाइत रहन मिलवावे तो तब ही ना ब्यूटी पार्लर में सजवाई देत रहन। अब हमका का पता रही कि मेकअप ऐसा प्यार करा थे तुमसे नहीं। तब तो 6 महीना तक का बातचीत करिन, कहिन बहुत पसंद हो तुम, बहुत पसंद हो। ए भौजी, ओ मनसवा बहुत दूसरी तरह है तुम्हार नंदोई। वो खाली हमरे मेकअप से प्यार करिस, इतने दिन तक का बातचीत करी, 6 महीना तक का। अब बताओ, मेकअप करके हियाँ से विदा भयन, आँखी बड़ी बड़ी, बिन्नी बड़ी बड़ी, भौहें बड़ी बड़ी, सब कुछ। आ जहाँ मेकअप उतरा तो छोट का लगबे करी, आँखी, मुँह, नाक, सब चीज। तो कहा तुम ए बीत की कैसे होई गई? अबे तो कई बीत की रही। अरे तो मेकअप न उतारब, दिन भर मेकअप ऐसे पोत के बैठी रहबे। उ हमें मेकअप ऐसे दुलार प्यार करिस, हम 6 महीना तक का हमसे बातचीत करिस, आय मिलत जुलत रहा, लेकिन वो हमार स्वभाव नहीं पहचानिस। उका स्वभाव से कौनो मतलब नहीं, उका बस सुंदरी से मतलब, विश्व सुंदरी, उनके सामने अच्छी लड़कियां रहे। हमरिन गलती रही जौन तुमका मेकअप करि करि जौन है कि मिलवावे लइ जाइत रहन, मेकअप करिके देखवाही करान। हम तो भलाई चाहित रहन, लेकिन आजकल हम नहीं जानित कि लड़िका यही बिध के रहत कि मेकअप से खाली उनका मतलब रहत। मेकअप उतार दिया। अरे मेकअप लगा के थोड़े बिटिया हर समय बैठी रहिहैं। चश्मा से कौन एलर्जी? चश्मा तो आजकल सब छोट छोट बच्चन का टेस्ट होइ जात है, लेकिन अब नंदोई का हम कला देखाई द्याब। और तुम्हारी सास जौन कहती ना कि हमरे बेटवन के कौनो कमी नहीं, लेन लागी रहत लड़िकन का, अब देखाई द्याबे कसक लेन लागी रहत है। अब जस जस हम कही जस जस तुम करो, ठीक है? काल चलो तुम हमरे साथे ब्यूटी पार्लर पहिले, फिर तुमका हम बताई का का करे खागे। अरे भौजी नाई, हम ना जाबे। ब्यूटी पार्लर जाए से का होई? ब्यूटी पार्लर जाए जाए, मेकअप करवाए करवाए तो आज असली चेहरा जब सामने आवा तो या गति भई कि एक दिन के शादी, खाली गए ना, लौट के मइके में बैठे ना। अब हम ना जाब ब्यूटी पार्लर। अरे जस जस हम कही जस जस तुम खाली करत जाओ। अबकी यस इनका हम झलाई द्याबे ना, इनके जौन कहती ना बूढ़ा माता कि लेन लागी रहत है। देखउबे कसक लेन लागत है बिटियन के इनके घरे। जौने पे हाथ धर दिया है, जौने पे यहाँ ने इनके बिटियन के शादी हुई। अब इनका हम झलाइन दिया, बदला तो हम लइन के रहब। तोरे अपने बियाह के टेंशन न ले, बियाह इनका ठीक है, तोरे लेन लागे रही, यस तोहिका बनाई दिया। ए ब्यूटी पार्लर वाली मैडम, ऐसा बनाओ ना हमरी नंद कइहाँ कि हमरे नंदोई पहचान करे से इनकार कर दिया हमें घर वाले सब जने, ठीक है? पैसा चाहे जितना लागे, चाहे हमका अपन पूरा बैंक अकाउंट खाली कर दिए के पड़े। हाँ, बताओ भला, आजकल मनई मेकअप से प्यार करत है, मनई के इंसान से प्यार नहीं करत है। शादी कौनो बियाह खेल आए? इनका नंदोई जी से ऐसे बदला लियाब ना कि इनका हम झेलाइन दियाब। 15-20 हजार रुपया लगिहैं, बढ़िया बनाई दिया, बाल वाल एकदम बढ़िया सेट कर दियाब कि एक साल के लिए फुर्सत ही, आंखें वाँखें बढ़िया अच्छे से, तब देखो तुम्हारे नंदोई जी जौन है इन पर लट्टू कैसे नहीं हुआ थी। 15-20 हजार लागे बहिनी, चाहे 50 हजार, अपनी नंद के लिए कुछ करे तैयार हैं हम। भाभी, ए भाभी! आई गए बहिनी नंद। बच्ची, तुमका हियाँ को बुलावा आखिर? देख नहीं लेतू, तुम्हरे भईकरा हमरी नंद का जिंदगी बर्बाद कर दीन। बताओ, कालिन परसों बियाह भवा, एक्कै दिन में छांड़ दीन, खाली वही चश्मा के पीछे। ए भाभी की भाभी, आप टेंशन न लियो, परेशान न हुओ। हमका भाभिन बोलाइन फोन करिके, हम जस जस कही तू वस वस करो। पहिले इनका अच्छे से मेकअप वेकअप करवाओ, अच्छे से इनका जौन है तैयार करवाओ, और कुछ दिन बाद ही हम देखवही इन्हीं के साथे फिर से करौबे। ऐसा इनका जौन है कि एकदम चेंज करवाई दियो 10, 20, 50 हजार दई के, कि इनका हमरे भैया चीन्ह ही न पावे। इन्हीं से देखवही करौबे, फिर वही की बाद आगे का करे के है बतावा जाई। अच्छा, तो ये परेशानी है आप लोग की। अरे, चश्मा की बात है तो हम एक अच्छे डॉक्टर की सलाह देते हैं, 10,000 रुपया पड़ेगा, चश्मा भी हट जाएगा। मात्र महीने भर की दवाई आंख में डालनी पड़ेगी, लगानी पड़ेगी। अरे मैडम ब्यूटी पार्लर वाली, चाहे जतना रुपया लागे, लाखन खान हम लगाए तैयार हन, लेकिन हमरी नंद कइहाँ चश्मा हटे के चाही और अच्छे से अच्छे जौन है इनका सजाई दिया, अच्छे से अच्छे इनका सब कुछ कर दिया, साज श्रृंगार। हाँ, कम से कम साल 2 साल का फुर्सत रहा, इसे बार बार सेट करवाई दियो, ठीक है? फिर वही के बाद इनका हम इनसे बतलाब नंदोई से, जब लट्टू होइ जइहैं ना हमरी नंद पा, तब इनका ठेंगा दिखाउब, बदला लियाब इनसे। ये तो बात बढ़िया कहे भाभी की भाभी, यह तो हमहू चाहित है। उनके आँखिन में जौन पट्टी परी हमरे अम्मा के, हमरे भैया के, उनके आँखिन के पट्टी हमहू खोला चाहित है। आखिर काल का हमहू ससुरे जाई, हमरे साथे ये बीत हुए, तो का फिर सबका बीत है? मेकअप से प्यार थोड़े करा जात है। लेकिन अब झेलाए दीन जाए। हमरी मम्मी, हमरी अम्मा जौन कहती है ना कि हमें बेटवा जही पर हाथ धरी बिटिवन के लेन लागी जाई, तब इनका देखाइन दीन जाए कि लेन कही बीत लागत है। बिटिवन के कौनो कदर नहीं, खाली उनके मुखड़ा से प्यार दुलार करा जात है। खाली उ सजी धजी रहा उनकी खातिर दिन भर। अब दू लड़का के महतारी हो जाए तो उमर वैसे न कम पड़ जाए, ढल पड़ जाए, तब तो उ छोड़िन दिया है, भगाइन दिया है फिर तो। ई चीज के लिए तो भाभी की भाभी हमहू सख्त खिलाफ हैं, यही लिए आप लोगन के साथ हैं। तो ठीक है बच्ची, फिर तुम साथ हो तो फिर कौनो दिक्कत ही नहीं ना। चलो आप बैठो, हम देखो तुम्हें तैयार करवाते हैं। अच्छा भाभी, हम चलित है, आगे कस का होई प्लानिंग फिर बतावा जाई। ठीक है बहिनी, तुम हमरे साथे, हमरे नंद, बहुत देख के हमका खुशी भई। ठीक है भाभी, अपना ध्यान रखे, हम चलित है। चलो, नंद का सोच बहुत अच्छी है। अरे बिटिया रे, ओ नीलमिया, खाना बनिगा हुआ तो लाया खाई ले दुकर। हाँ अम्मा, लियो बनिगा खाना खाई लियो। हे अम्मा, एक बात कहे का रहा, चलो भैया का बियाह करे, अब सफल तो भई नहीं बियाह, दूसर बियाह कराई दियो, कम से कम हमरे तो बियाह तुम एक साल बाद ही करा चाहतू है, तब कराई दियो, हमहू छुट्टी मिल जाए काम धंधा से, हमहू का एक साल बाद हमहू कराई दियो, विदा कर दियो, जाए अपने ससुरिया। अरे बिटिया, कहा तो है तोरी मौसी से कहा, तोरी बुअन से कहा है, अब कहूँ लड़की हुए तो फिर आवे रिश्ता लइके कहूँ ना कहूँ तो फिर कई दीन जाए। हमहू तो चाहित है कि हमार पतोह आवे जल्दी से, अब खाना रोटी दाना बनाए के दिए, फिर तोहिका हम विदा कर दे, तोरे ससुरे छुट्टी पातो हूँ। अम्मा, कहा तो हम एक रिश्ता लगवाई, हमारिन सहेली आए, अब बहुत अच्छी, बहुत टॉप के, बहुत सुंदर। अब देखत है लेट्टू होइ जइहैं, अबकी कौनो ऐसा धोखाधड़ी वाली बात नहीं ना, आ ना तो वह चश्मो दीन है, आ ना तो वह मेकअप के थुपी है, जौन रही रियल रही, रियल मा तनी सुंदरी है कि वही का भैया देखतै रहि जइहैं। अरे तो करवा नहीं देती अपने भाई का शादी, वही का तो बस सुंदर लड़की चाहिए, का करे कहीं हवे, कौनो चीज के कमी है? तो ठीक है अम्मा, अबे बताए ना हमारी सहेली से, अपनी सहेली को बुलवाए ली, आ जौन है कि हमार सहेली आई जाई, भैया पसंद करी तो फिर आगे बात बढ़ी। हाँ ठीक है बिटिया, फोन करके बुलाई ले, हम खाना खाई ले, तो भैया अब ड्यूटी नहीं गवा, बुलवाई ले। ठीक है अम्मा, हम जाए फोन करे। चला सुंदर पतोहिया है, सुंदर हमार बेटवा चाहत है, हमार बेटवा के जाए हम खुशी, वही में हमारी खुशी। बेटवा, बेटवा रे, ड्यूटी ना जाए, हियाँ हमरे लगे पहिले। का है अम्मा, काहे बुलायो? हे बेटवा, अपने संगतिया के जौन है सहेली आई एको, बहुत सुंदर मुंदर है, कॉलेज में यहाँ पढ़त वही के साथे कहत, तो वही से जौन है रिश्ता लगवाए रही, करी ले बियाह, बढ़िया तो है, तो एका सुंदरी मुंदर चाहबे करी। अब चश्मो दीन नहीं, कौनो चश्मा वश्मा नहीं लगावत है, गाले मुहासा मुरसा नहीं ना, जौन है एकदम रियल है कहत रही, एकदम जौन है ओरिजिनल। चलो फिर ठीक है, हम तो राजी नहीं, हमका तो सुंदर मुंदर चाहबे करी। आ जौन है कि एकदम ओरिजिनल चेहरा रहे, सुंदर मुंदर गोरगार। हाँ, गाले में एको धाग धब्बा मुहासा ना रहे के चाहिए। अब कह दी अब की जौन है कि मेकअप सेकअप जौन है ना करवाए रही, जौन रही ओरिजिनल चेहरा पर हम बियाह करब। ये बैठ भैया, अब जाई सुना कहूँ औते होई वे के सहेली। अरे ठीक है अम्मा, हम कहा हर्जा कइ ले अपने ड्यूटी के आज। क्या? ए भैया, देखो हम अपनी सहेली को बुलाए ना, देखो तुमका पसंद हुए तो शादी कराए दी। का भा भैया, ई भी डेब्बा हस मुँह काहे बगाड़े अम्मा तुमहू? नहीं पसंद है का हमारी सहेली? तो मना कर दिया, साफ साफ मना कर दिया ना। अरे नाही बहिनी, मना ना करीसु, हमका तो इतना पसंद, इतना एक बार में मने भाई गई कि हमार डेब्बा हस मुँह खुला का खुला रहिगा। हाँ, या बिटिया, तोर सहेली तो गजबै का सुंदरी। ये इतनी सुंदर मुंदर तो टोला मोहल्ला में कौनो नहीं। ये सोरा राय फेल। अरे पहिले वही बतावे चाहत रहा कि तोर सहेली बियाहे खातिर, तो पहिले वही ना कैलीन जात है। सब ओरिजिनल चेहरा है ना बिटिया, कि कौनो बनावटी तो नहीं ना मेकअप वेकअप करके। अरे अम्मा, अब तुमका अपनी बिटिया के ऊपर विश्वास नहीं ना? अरे वही भौजी आई रही, चलो वही करिन होइहैं धोखाधड़ी काम। अब तुमका अपने बिटिया के ऊपर, बहिनी के ऊपर विश्वास नहीं भैया? अरे नहीं बिटिया, विश्वास तो है, तो थोड़े झूठ बोली है, तो सहेली शुरुए से होई यही तना पढ़त लिखत तोरे साथे तो। अरे अम्मा, ये क्या पीछे लड़कन के लाइन लागी है। हाँ, लेकिन ये बियाह कहो नहीं करत रही है बहिन तक का, तो हमका लागत किस्मत में भैये के रही। अरे ये यही तरह के शुरुए से है कि पूरे कॉलेज में लड़का जौन है कि इही के ऊपर लेट्टू रहत, फिदा रहत। बस बहिनी बस, अब फाइनल रिश्ता कर दे। अब यह लड़की के अलावा दूसर लड़की हमका कबो जिंदगी में पसंद ही ना। इतनी बढ़िया ब्यूटीफुल, एकदम सुंदरी। हाँ, यह लड़की हमरे मन का है एकदम। ओरिजिनल चेहरा बढ़िया सुंदर मुंदर रही यही तरह। हाँ, यही तो है नहीं कि मुँह धोए के आवे तो जौन है कि मेकअप थुपी जाए तो छूटी जाए तो नीक न लागे। यही बीत के हमका बिटिया चाहत है, एकदम सुंदरी। बस ई बात पक्की करके फटाफट फाइनल करा के रिश्ता तय कर दे। अपनी सहेली समझाई दे और कहूँ बियाह ना करी। हमरे घर में कौनो कमी थोड़े है। हे बिटिया, हमरे घर में कौनो कमी नहीं ना, तुम बस रिश्ता फटाफट बियाह अपने मम्मी पापा से कह दियो कर दिए, रानी बना के रखा जाई तुमका। हाँ, एकदम इन the हूर का परी। ठीक है मम्मी जी। अरे वाह, ये क्या प्यारी प्यारी मीठी मीठी बोलिस त हमार मन एकदम मोहि गवा। हे बिटिया, जा जल्दी से कुछ लइके आ, जौन है कि भीतरे से वही नौलखा हार निकाल ला, अपने बिटिया कइहाँ दई हम, जौन है कि पटमइहाँ, अपने पतवाह कइहाँ। अरे अम्मा, अबहिन का करिहा दई के, बियाह होइ जाई तब तो फिर दिहा, अब रिश्ता पक्का होइ गए, इनके मम्मी पापा से बातचीत कराए के, तब अपन जौन है कि अब इनके मम्मी पापा से तो बातचीत करे के परी, यही थोड़ा मीरा मलकिनी है। हाँ मम्मी जी, अब देखो ना मैं कितनी सुंदर हूँ। मेरे मम्मी पापा जहाँ कहेंगे वही रिश्ता मैं करूँगी। वैसे तो मुझे भी आपका लड़का पसंद ही है, बट मेरे मम्मी पापा जहाँ कहेंगे तभी मैं करूँगी। हाँ, आपको एक बार मम्मी पापा से भी मिलना पड़ेगा। अरे बिटिया, तोरे मम्मी पापा से हम बातचीत कर लेबे। भला हमरे घर का कौनो नाही कही, हैं? हमरे घर में कौनो कमी नहीं, घर दुआर पक्का बना है सब। ई तो हम हियाँ ऐसा बैठी है नहीं तो हमरे गैया भैंसी बांधी जाती, बाकी तो हमारा घर दुआर पक्का बना, बिगहन तो हमारा पूरा काश्तकार लंबरदार हन, खेती पाती है। तो मम्मी पापा मना ना करी बिटिया हो, हम बातचीत कर लेबे, के तो टेंशन ना ले। भगवान जल्दी से हमार पतवाह बन के आई जाए, बहुत सुंदर लाग रही, बहुत सुंदर लाग रही। और जल्दी से हमरे घर में आई जा, तुमका रानी बना के रखा जाई। हाँ। ओके डार्लिंग, वैसे हमरी भौजाई का जत्ता सिखावा, सब बढ़िया अच्छे से वही तना बोली रही। बताओ, कितना गिरा हुआ हमार मनसवा है कि अबे अपनी दुल्हन से छोड़ी छिट्टा तक का नहीं, पेपर में साइन नहीं कराइस, बियाह करे तैयार। छी, देख के घिन आवत आजकल के लड़कन के, बस मेकअपे पर दीवाना रहा सुंदर लड़किन का, अंदर से चाहे जितना भी बदसूरत हुए। का कहे बिटिया, कुछ कहे का? नहीं मम्मी जी, अच्छा मैं चलती हूँ। चला तुमका छोड़ आई, चला मैं सहेली। वैसे भाभी एक्टिंग बहुत अच्छी कर रही हो। का करी नंद जी, मजबूरी में करे पड़ रहा सबक सिखावे खातिर। अच्छा ठीक है मम्मी जी, मैं चलती हूँ। हाँ बिटिया, जल्दी से अपने मम्मी पापा का बताई दीस कि हमका यही घर मा रिश्ता करे, कौनो कमी नहीं तोइका ई घर मा, ठीक है, जा। अबकी तो तोरे मन के है पतोहिया? हाँ, मैं अबकी तो एकदम होर का पारी एकदम, और ओरिजिनल चेहरा है, बस यही के साथे हमार बियाह होई जाए फटाफट। अरे कहा तो गवा है, बियाह तो होइन जाई, अब अपने महतारी बाप से तो बात करई। अरे अम्मा होरी, तुम पंचे टेंशन ना लिया, अपने मम्मी पापा से बात करके जरूर हाँ कर दिया है उनके मम्मी पापा। हाँ बहिनीवा, तो यही के साथे बियाह कराई दे, समझो एकदम तोर एहसान जिंदगी भर न भूलबे, इतनी सुंदरी तोर सहेली। ए भौजी, जस जस कहिन हमारी नंद वसे वसे एक्टिंग करिन, एकदम लेट्टू होई गए हमार सास और हमार मनसवा। लेकिन हमरे बहुत तेज गुस्सा हुआ आवत रही कि बता हमार ना छोड़ी छुट्टा भए ना कागज मा साइन करिन, अब बियाह करे दूसरी लड़की के साथे, बताओ राजी होई गए। बस यही तना कुछ दिन मामला चलाई दे, बात कर मिले वही की बाद ही, थोड़े दिन बाद जहाँ एकदम लट्टू होई गई है ना, तो एका साफे मना कर दीस। जौनी तना तोहिका एकदम दिल तोड़ दुखाइन, दिल तोड़िन, वही तरह उनका तोड़, तो उनका बूढ़ा का, उनका तुम्हारे मनसेधू का समझ में आवे। जौन इंसान का जौन है कि नेचर नहीं द्याखत, वही का जौन है मेकअप द्याखत, मेकअप। अरे वही लेट्टू होई गई, एक ही दिन में, एक ही बार में ही उनका मिले के देखे बे खुदे फोन आई। वाह देखो, नाम लियाते शैतान हाजिर, फोन लगाई दिहिस। उठा जल्दी से और हैंड फ्री कर। हेलो। हाँ जी डार्लिंग, बोली। अरे हमारी बहिनी की सहेली, तुमसे हम मिला चाहित, बहुत सुंदर लगतू है। अब जल्दी से अपने मम्मी पापा से राजी करे कि नहीं बातचीत करे कहिया और शादी करे कहिया, जल्दी से फटाफट कह दियो शादी करे अब। सुन हमार नंद, शादी के लिए कह दे हमारे मम्मी पापा राजी नहीं ना। Hello, hello. वो क्या है ना डार्लिंग, अब देखो ना मैं कितनी सुंदर हूँ, लेकिन मम्मी पापा मेरे राजी नहीं है आपके यहाँ शादी करने के लिए। कह रहे हैं लड़का कोई खास नहीं है, जब मैंने फोटो दिखाया तो, इसलिए माफ करना डार्लिंग, मैं नहीं कर सकती हूँ, अपनी मम्मी पापा के खिलाफ नहीं जा सकती हूँ। का बात कर रही हो? लेकिन तुम तो कह रहा है कि हाँ, हम शादी करे के लिए तैयार हैं, अब ऐसे कैसे मना कर रहे हैं? अरे बताओ ना कि हमरे लगे कौनो कमी नहीं ना, हमारा घर द्वार पक्का बना, हम अकेले लड़का हन, नौकरी कर रहे हैं, अच्छा खासा कंपनी मैनेजर हन, पैसा कमाइत है, अब पक्का घर द्वार खेती पाती है, कौनो कमी थोड़े हमरे घर में, रानी महारानी बन के रही हो। नहीं डार्लिंग, सॉरी। बस एकदम बहुत सही जवाब दी है। हाँ, जैसे को तैसे करे के चाहिए। का हुआ, तोरे खातिर लड़कन के कमी है? तोहू तो आखिर एक पढ़ी लिखी लड़की है। ये अम्मा, मना कर दीस बहिनीवा के सहेली बियाह करे से हमसे। ये अम्मा, वही लड़की से हमका बियाह करे, हम दूसरे लड़की से बियाह ना करब अब, हमका वही लड़की चाहिए। अरे बेटवा, तोरी खातिर हमार जान हाजिर है, काहे ना बियाह करी? चल हम वही के घरे चली थे, वही के महतारी बाप से मिले समझौबे ना। चल, हमरे घर में कौनो कमी है? जौने लड़की के ऊपर हाथ हमार बेटवा रखी दे, लड़की ऐसे कैसे के मना कर दे, वही के महतारी बाप लेन लगाई दिया। चल। चलो अम्मा, मनाइन के आए वही के महतारी बाप का। अरे, कहाँ जाए रहे अम्मा, कहाँ भैया जाए रहे? ए रे बहिनी, वो तो सहेली मना कर दीस बियाह करे, वही घरे जाए रही अम्मा, समझावे के महतारी बाप का। मना कर दी? हमका तो पता ही नहीं रहे कि मना कर दिया है। हमरे घर में आखिर हमरे भैया कौन कमी, जौने लड़की पे हाथ धर दिया तो वो लड़की मना कैसे कर सकल? चलो तो हमहू चली देखी, चले भला। हाँ चल बिटिया, तो आखिर सहेली आए, चल चल तोहू चल बातचीत कर चले। ये बहिनी, बियाह कराई दे, नहीं हम मर जाबे, वही के बिना हम नहीं रह पउबे। चल बहिनी, हमार दिल टूटी गवा आज, दिल एकदम। जब हमरे भौजी का दिल तोड़े तब नहीं तुमका इतना दुख भवा। चल भैया, चल आई जा, चल हमहू चली तो बात करे। फोन करके हम सब कुछ बताई दे कि हम पंचे आए रहन। चल बेटवा, चल, चल, चल बहिनीवा गए तोरी। आए रही नंदिया लइके कहती तो है, अब इनका हम करारे जवाब दिया अपने मनसेधू कइहाँ। जा पहिले वही तना तो तैयार होई जा, हाँ, जौनी तना उनके सामने गई रहे, तो फिर उनसे बतलावा जाई। काहे का तैयार होई? यह चेहरा हम देखउबे ना। तैयार होई जा, तैयार होई जा, जब सामने मना करिहैं कि हम ना बियाह करबे, तब उनका दिल टूटी तब मऊ जाई। नाही भौजी, असली चेहरा तो हम अब्बे देखउबे, इनका दिल टूटा है ना, बतउबे मेकअप का चीज हुआ था। नमस्ते बहन जी, यही हमरी सहेली के जौन है भाभी आही। इनका तो जैसे अपने पहिले वाले बियाहे में द्याखा, जानी पहचानी लगती। अरे तो भैया कौनो रिश्तेदार होइहैं, आखिर अपने बिरादरी में है तो रिश्तेदारी तो मिली रहती ना आपस में। हे बहन जी, अपने बच्ची के बुलाओ, जौन है कि अपने नंद का, तुमसे बात करे का दुई जन से। आखिर काहे लिए हमें घर का रिश्ता ठुकराए रही? इतना हमार बेटवा एकदम एक्कै दिन मा लेट्टू होइगा, एकदम प्यार करे लाग। इतनी सुंदर तुम्हार नंद है। और जौन है कि कौनो चीज के कमी थोरे हमरे घर मा। और लड़िका हमार अकेल है, बिगहन खेती, मैनेजर है या कंपनी मा यहाँ जॉब करत है। और जौन है हमरे पूरा लंबरदार, पूरे गांव भरे में सबसे ज्यादा खेती पाती, पक्का घर दुआर बना। और आज तक का एक्को लड़की का नाही नहीं करीनी। और तुम्हार जौन नंद है वह राजी है, खाली तुम्हें पंचे नाही करत, काहे खातिर आखिर? बच्ची, ओ नंदरानी, आई जा बाहर, देखा है तुम्हें जौन है आए हैं हुए वाले ससुरे वाले। अरे या तो पहिले वाली हमार मेहरिया है। हम कहित रहन कि यहाँ इके भौजी हमका जानी पहचानी लागत है। बहिनिया, तुम झूठ बोले, ई तो हमार हुए वाली मेहरिया है, वह बिटिया कहाँ गए, जौने का तुम देखा रहे अपनी सहेली का? नंदोई जी, खाए गए धोखा। यहाँ आए, यहाँ आए, जौन हमार नंद है, यहाँ आए पहिरी ओढ़ी के, मेकअप वेकअप करके, सब सिंगार तुम्हारे सामने गए रहा है। तुम्हारी बहिनी के कौनो सहेली ना है, तुम्हारी बहिनी के तो भौजाई है, यानी तुम्हार पहिले वाली मेहरिया। सही पहचाने रहे हमका। का तो मेकअप से प्यार है, टूटा तुम्हार दिल, कहीं भी तो लाग तुमका, हैं? कहीं भी तो लाग, जौनी तना हमार दिल तोड़े रहे, वही तना तुम्हार दिल टूटा है आज। बहुत दिल टूटा हमार, लेकिन आज के बाद जान गएन मेकअप का कौनो भरोसा न करे के चाही। मेकअप बहुत खराब चीज है, बहुत दिल तोड़त। पहिले वाले मेकअप से हम दिल टूटी गा, दोबारा वाली मेकअप से तो अब की ज्यादा ही दिल टूटी गा। अब की तो सहीन का तुमसे दिल लगाए बैठेन, एकदम प्यार करे लागेन है। लेकिन ये नहीं जानित रहन कि मेकअप का कमाल है, लेकिन आज माफी मांगित है, मेकअप वेकअप कुछ नहीं हुआ था, इंसान का नेचर एकदम सही रहा था तो फिर सब कुछ ठीक रहा था। हाँ रे पतोहिया, तो चल हमरे घरे, आज हमारी पंचन की आँखें खुली गई। इतना तो मेकअप करके बहुत लड़कियां हमरे पंचन के सामने आ सकती हैं, लेकिन मेकअप से कहूँ कुछ नहीं हुआ था। अगर सच्चाई, ईमानदारी, नीयत अच्छी है तो सब ठीक है। ले भैया, यही भौजी आई सजी धजी रही, कमाल का दिन है ना। नीमा, अच्छी एक्टिंग तुम्हारी भौजाई करी सी। टेंशन न लिया तुम हमरे राजा जी, कबो कबो तुम्हारी खातिर ये भी सज लियावा करब। हाँ, अगर यही भी तुमका पसंद आई तो कबो कबो सज लियावा करब, बाकी तो सिंपल तो रोजे इंसान रहत है। और का हर समय थोड़े मेकअप मकऊ रहत है? इका मतलब तुमका यह शिक्षा दीना है कि हर समय नहीं बिटिया ये भी सजी धजी रहती हैं। आखिर मेकअप तो उतरबे करी। अब मेकअप आज उतरा तो देखो कहीं बीत के फ्री हो गए। अब मेकअप करके तुम्हारे सामने अब गए दोबारा तो कहीं बीत के रहन, बियाहे में जब मेकअप करेन तो दूसरी तरह की रहन। ई तो बदले करत मेकअप पर चेहरा, तो मेकअप से प्यार थोड़े करे के चाहिए, ओरिजिनल शरीर से प्यार करे के चाहिए, ओरिजिनल जौन है दिल से प्यार करे के चाहिए, दिमाग से प्यार करे के चाहिए, वही के नेत से, वही के संस्कार से, वही के गुण से प्यार करे के चाहिए। एकदम सही कहे हमार पतोहिया, मेकअप तो आवे जावा करत है, लेकिन जौन ओरिजिनल चेहरा है वही से प्यार करे के चाहिए। आज आंखें खुल गई, चल पतोहिया तैयार हो जा, अपने घरे चल। चलो जाओ, जब से जागो तभी से सवेरा, बूढ़ा का अक्किल आई गए। मेकअप से प्यार न करे के चाहिए बूढ़ा, समझ लियो, नहीं दोबारा सबक सीखे खातिर तैयार हो जाओ। मेकअप का आज दूसरी तरह मेकअप बनी गए, काल दूसरी तरह करवाए के ब्यूटी पार्लर में यहाँ सज के मेकअप कर ली ना, तो का मेकअप से प्यार करी हो? अब ओरिजिनल चेहरा तो कबो न कबो तो उतर है समनवई। हाँ, यह है कि अब की डॉक्टर से कह के अब की चश्मा उतरी गया हमारे नंद का, टेंशन ना लियो, फिकर न करो तुम, हमेशा हमेशा के लिए दवाई चली गई, एकदम चश्मा वश्मा उतरी गया।